कविता है और वह कविता के भावार्थ समझा जाए कि वह कविता के आखिर अर्थ का है। अगर समझिहो जो सुनिहो तो अर्थ मिली, और नहीं तो अर्थ के माने में यहाँ अनर्थ मिली। वह के पहले चार लाइन वहका सुना जाए। जे लोग कविता सुनत मइहाँ या भगवान के कथा मा होत मा या हमरे कविता मइहाँ इधर उधर आवा जावा करत हैं, तेके लिए पहले दो लाइन कि मेरी कविता सुने बिना जो बीच में उठ कर जाएं, ये उनके लिए है भैया, कि मेरी कविता सुने बिना जो बीच में उठ कर जाएं, राम करे वो अपने घर में घुसा पड़ोसी पाएं। कोई जावा चाहत हो? अब उठ के जाए ना जब तक हम कहब ना। कि मेरी कविता सुने बिना जो बीच में उठ कर जाएं, राम करे वो अपने घर में घुसा पड़ोसी पाएं। डूबे उनकी लुटिया थारी, ओ जमाना बदला जाए। देखो कुर्सी की बलिहारी, ओ जमाना बदला जाए। देखो कुर्सी की बलिहारी, ओ जमाना बदला जाए। और अगली लाइन, जे लोग ताली नहीं बजावत है, देखित है ताली बजावे सभे बहुत कंजूसी करत हो। ताली बजावे में दो फायदा है, एक तो साइंटिस्ट रीजन है, दूसर बात अगर ताली बजावा करिहो तो आप सेहतमंद रहिहो हमेशा। नेता लोगन के भाषण में ताली काहे के लिए बजावा जात है? और अगर ताली बजावा करिहो तो हम आखिरी में बतइबे वह का लाभ का है। बहुत बढ़िया लाभ है। आप कब्बो कौनो हिजड़ा का अस्पताल जात न देखे होई, उनके काम रहत है ताली बजावे, कतना स्वस्थ रहत है। तो ये ले आप लोग ताली जरूर बजाओ। कि मेरी कविता सुने बिना जो बीच में उठ कर जाएं, राम करे वो अपने घर में घुसा पड़ोसी पाएं। डूबे उनकी लुटिया थारी, ओ जमाना बदला जाए। देखो कुर्सी की बलिहारी, ओ जमाना बदला जाए। जो नर तारी नहीं पीटते, उनको पीटे नारी। आप ताली न बजइहो तो घर जाते जात पीटे जइहो। कि जो, हाँ, लड़के समझ गए, बिल्कुल, बहुत सही। रात के इतने बजे अगर रोज बजइहो ताली, तो पड़ोसी सोचिहैं कि का बात है, लड़का ताली ठोकिया। जाओ, सोच समझ के बजायो। कि जो नर तारी नहीं पीटते, उनको पीटे नारी, और जो ज्यादा तारी पीटेगा, हम होंगे आभारी। कि जो ज्यादा तारी पीटेगा, हम होंगे आभारी। और पीटे पंडित और, कहाँ के पुजारी? कि पीटे पंडित और पुजारी, ओ जमाना बदला जाए। देखो कुर्सी की बलिहारी, ओ जमाना बदला जाए। और चार लाइन में थोड़ा राजनीति के, कि राहुल गांधी, राहुल गांधी फेल, सोनिया हो गई पानी पानी। राहुल गांधी फेल, सोनिया हो गई पानी पानी। और पीएम बने का सपना देखत मर गए अडवाणी। नरेंद्र मोदी पड़ गया भारी, ओ जमाना बदला जाए। देखो कुर्सी की बलिहारी, ओ जमाना बदला जाए। ई तो रहा कुछ अलग के कविता, और हम आपका ये मूल कविता पर लिहा आइत है। देखो, हम लोग पहले से आज तरक्की कतना कीन गा है। पहले जमाने में का रहा और आज का होइगा है, यह कविता में यहाँ सुनो। ये बहुत जल्दी 10-15 दिन लिखे भवा ये कविता का, कि हम लोग तरक्की खूब कीन सब कोई।